जय श्री कृष्णा। श्रीमन नारायण नारायण नारायण, ओ भजमन नारायण नारायण नारायण। जय हो शेरा वाली मैया की, जय हो जगदम्बे मैया की, जय हो हनुमान जी की, जय हो काली मैया की, जय हो प्रभु की, जय हो सूरजलाल बाबा की। हाँ? जय हो श्री राधे राधे, जय हो सीताराम की। सीताराम सीताराम जय जय राम, जय जय राम, सीताराम सीताराम जय जय राम, जय श्री कृष्णा, राधे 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 राधे। अम्मा, अरे हे अम्मा, यहाँ लियाओ, छोटकऊ फोन किहा है बम्बई से। का कहो, हमार छोटकना बम्बई से फोन किहा है? लाओ, लाओ रे, हाली से दे। हेलो, लियो अम्मा, बतुआओ। जातो ना मोटकना, का खड़े होके हियाँ लखत है हो, हाँ? अब बस हम बतुआए होबे तो तोहर मोबाइल दे दिया भाई। अरे अम्मा, ढेर दिन होइगा छोटकनू के बोलिया सुने और देखे। तनिका हमहू यहीं खड़ी होके सुन ले उनका आवाजिया। हैंड फ्री कइ देउ अम्मा। कोनो जरूरी नहीं मोटकना, अतना मुहाओ, हाँ? हमें जौन बतुआए को हम बतुआ लेबै। चलो अपन टहल बोत करो। कुछ करना ना धरना, बस खाली ना मोटको कहिया टीएम पास करे कह दियो। चल अपन काम धंधा कर। हेलो। हाँ अम्मा, गोड़ धरी था। अरे दुल्हनिया तू हुआ, खुश रहा दुल्हन, सदा सुहागिन रहा, दूधा नहा पूता फलाओ। अरे छोटकी, तहार अवजिया सुनते खन रे, जियरा हमार जुड़ाई गवा, करेजवा गदगद होई गवा, एकदम से जान जो हरियर होई गयन हम। हाँ? अरे बहनी, अब जो हम बूढ़ा से नीको बतिया बोल देई, तो इनके झलका पड़ जात है। और देखो कैसे इनसे हंस हंस के बोलत बतुआती हैं, कितना खुश से हैं। और कहा अम्मा, भले हयू? अरे हाँ दुल्हन, भले न हयन। और तू सब कैसे है? तू सब ठीक ठाक है? हाँ अम्मा, यहाँ सब ठीक ठाक है, सब भले है। बस यह लड़कन के छुट्टी भय है गर्मी का, सब यही रूम में पहिया है। कहो अम्मा, ई बताओ, जौन कजुइया बदमवा भेजे रहन, ओका खात हो संझा सबेरे कि नाही? अरे दुल्हन, सबेरे भी नहुका दतुइन कई का वह जुरता खाई था, बासी मुँहे रोज खाई था। तो ई बताओ अम्मा, है कि खत्म होई गए? अरे दुल्हन, चुकी गवा, अब नाही है। अरे दुल्हनिया, दो चार दिन कस के हनक के खाए लिहन ना, वही से हाली ओराई गवा। अच्छा, कौनो बात ना अम्मा, खाई लियो तो खाई लियो। हाँ, जैसे केहू घरे जाए लगे ना, तही खाते हम पहुँचाए दिया पाए। अरे ये हमार निकोई पतोहिया, ये हमार दुल्हनिया, ये हमार रनिया, तू कतना नीक है। एक तुहिन है कि जौन हमें सुख दुख मा बाझती है, पूछती है। ये एक जरी है मोटकाओ, हाँ, दुई रोटी बनाए काव दियती है, इन जान पता जैसे हमें खरीद लिहिन हुआ है। अरे हे अम्मा, हमार भैया आए रहे बम्बई तो जात है घरे हुआ है, उन्हीं खाते हम तोहे ताई सामान कुल पहुँचाए दीत है, काजू बादाम और कुछ पैसा, तो जैसे जइहे तैसे ले लिहाओ। अच्छा, अच्छा, पैसो भेजवावत है दुल्हनिया? हाँ, हाँ, अम्मा, पैसो भेजवाई थे, ले लिहाओ। अरे ये हमार रनिया, तुहिन तो एक हयू, जो हमार सुख दुख पूछती हयू। अरे बहनी, ये एक जनी हई, वो हमें एक ठो रोटी बनाए काव दियती हई, दिन भर ताना मारती हई कि बुढ़ंचा तुम्हें बनाए के हम खवाई थे, बुढ़ंचा तुम्हें बनाए के हम खवाई थे। है जान जाओ दुल्हन कि जतना हमें बनाए खवावत नाई है, और वसे ज्यादा ताना मार मार के, मार मार के निखार लियती है। अच्छा अम्मा, रो, रो ना, हाँ? चिंता ना करो तनिको। और भैया हमरे जात है, कुल सामान पहुँचा देबे, साबुन निरमा पहुँचा देबे तुहे ताई, और ठंडा तेल वेल पहुँचा देबे। हाँ, लगाओ बढ़िया गर्मी भर। अच्छा, अच्छा दुल्हनिया, अरे रनिया, तुहिन तो एक नीक हयू अतना कि हमार खोज खबर राखती हयू। अरे दुल्हनिया, तू फोनवा तनिका भर कह देती हो, हमार हाल चाल ले लेती हो ना, तो यह जान जाओ कि हमार जियरा तनिका भर बहल जात है। अच्छा हे अम्मा, हम ई कहित कि अम्मा फरा है अबकी कि नाई फरा है? अरे फरा बाय रे दुल्हनिया, बहुत आम फरा है अबकी। हे अम्मा, एक काम कर देती हूँ, वही अम्मा के तनिका भर अचार बना के हम ताई पहुँचाए देती हूँ। अरे काहे नाई दुल्हनिया, जरूर पहुँचाए देबे। तनिका बताओ, कै डिब्बा अचार पहुँचाए दी तुहे ताई बनाए के? तनिको टेंशन ना लियो, हाँ, तू हमें खाली बताए तो 5 किलो, 10 किलो, जौन कहबो तौन हम बनाए के पहुँचाए देबे। तो अचार, खटाई, गलका, जौन कहो तौन पहुँचाए दी। अरे नाही अम्मा, ज्यादा जरूरत नाही है, एक डिब्बा बनाई के हमरे भैया के हथवा पहुँचाए दियो। हाँ, जब बाद में यहाँ हम आइब जाब तो हमें दियो जौन बनाई के देख कोई। अरे ठीक बा दुल्हनिया, तोहरन ताई तो हम कुल जोगाई जोगाई के लुकवाए लुकवाए के धरे रहित है। दुल्हन अपने भैया के यहाँ पठाई दिहो, कुल चीज चोराए लुकवाए धरे हन, बांध के पठाई दिया बाय, वका ना दी तो मोटकी का, सब तुहिन ताई धरे हन। हाँ ठीक है अम्मा, फोनवा धरी थे, और अचरवा बनाए के पहुँचाए दिहो। ठीक बा दुल्हनिया, धरो। अरे बहनी, हमार छोटकी पतोहिया अचार मांगे है, जाई देखिए मोटकी है कहाँ। जाई कह दे कि जाए बगिया में से अमवा तूर लावे और अचरवा बनाए के हम पहुँचाए देई। अम्मा के नौकी धोती धोए दिहा रहन, धोए के प्रेस कर दिहन। हाँ, जौने से बहनी कहूँ आवे जाए तो खाली निखार के पहरहिन का रहा है और कोनो चीज का झंझट ना रहा है। सास ससुर का सेवा कर लो, खुशी से दामन भर लो, अच्छा काम यही है, पुण्य का काम यही है। अच्छा काम यही है, पुण्य का काम यही है। हे मोटकी, हे, ई का करती है रे? ए अम्मा, नइकी धोतिया रही तहार, हम कहन साफ करे हैं, तला प्रेस करके धई देई। मोटकऊ नाही तौ, न कौनो चीज के गुण, न सहूर, न ढंग। हैं, चली है ये हमार धोती साफ करे, प्रेस करे, हैं, नाही तौ। धर हमार धोती चुपचाप से, और हाथ ना लगाओ आज के बाद, बता दी थे। मोटकऊ नाही तौ, अतना सुन्नर हमार धोती है बढ़िया, हैं, ओका फूक के नास करके धई दिया बाऊ। अरे अम्मा, इतना बौरही नाई है, इतना बढ़िया धोए हन, झुरवाए हैं, प्रेस कइके धरे दीत है। हाँ, हाँ, जानित है, केतना तू कर्तव्य हऊ, अउ गुनागरी हऊ, हाँ? मार बब्बा फूक के धई दिया बा, जैसन तुहें जनते नाहीं हन। इनका प्रेस करे जरूरत नाहीं है, हाँ? हम जाइत अपन धोती धई लिया, भे लाओ। जौन हम कही थे तौन करो, टोकरी ले लियो, चली जाओ बगिया, और बगिया में से आम तूर लाओ। हमार छोटकी निकुई पतोहिया आमे का अचार मांगिस है, हाँ? जाओ लो, हाली से ले आओ, हम काट पीट के बनाए के अचार धई दे डब्बा में, हाँ? केहू आए जाए, तही खाते पहुँचाए दिया अब। बढ़िया बढ़िया आम तूर लेके आयो, हाँ? जने बढ़िया अचार बनाए। हूँ गजबा है अम्मा, अबहीं हम घर के दुलहिन बहुरिया होई, कहूँ बहरे निखरता नाहीं हन, और कहत है कि जाओ चली जाओ बगिया में से आम तूर लाओ। अम्मा, बगिया में ता बड़ा बड़ा पेड़ है, हम तूर पइबे? अरे केहू लड़का लोहरी हुआ जा तूर दियत, तो हम रोप ले आइत, अब हम कवन में तूरबे अम्मा? कवन काम तू कर पावत हू मोटका ना? जैसे तुसे कौनो काम कहा ना, तैसे बहाना मार दियती है। अल्लन मैया जाओ और तूर लेके आओ। हाँ, जब खाए के बेरी आवत है, तब नाई बहाना मार पावती हो कि ना खाए पाइबे, तब तो चार थरिया मार के बैठ जाती हो। आओ कही बहिनी, अतना बड़ा बड़ा बगिया मैया पेड़ है, ना लग्गी ना लुग्गा, अब हम कवन मेर आम तूरब? अब बूढ़ा आर्डर दइन दीना बहिनी, तो कौनो काम तो तुरहिन का परे, जाइत है, कहूँ जौन छोट मोट पेड़ होए, वही पहिया कूद काद के कौनो मेर तूरब। हाँ? ये मोटकी गदहिया कौनो काम के नाई है, हाँ? नाही तो। अरे बहिनी, आम के पेड़ लगे तो पहुँचिन गए, यह एक ठो छोट आम है, यहू में तनिका भर फरा है। अरे बहिनी, जब अपने हम नैहरे में रहन, तो बढ़िया सूट पहिरता रहन और ओढ़नी बांध लियत रहन और सूट एकदम से कोच लियत रहन और बहिनी दन से बनरन के खान होई, वो पहर पुलई जाए के बैठत रहन और झौआ भर आम तोड़ के गिराए दियत रहन। बहिनी, अब तो है ससुरारी में यहाँ, एक तो बहिनी ससुरारी में और ऊपर से ई साड़ी लपेटे, हाँ, लहंगा पटुअर, अब कौन मेरिया तूरी? तो का करी बहिनी, इतना आम लेके जाब तो बूढ़ा बोलिहैं, लौट जाई का? भाई लौट जाब तो बूढ़ा बहिनी जीव काट की जइहैं। अरे बहिनी लौटब बौटब ना, हाँ, जाई तो यह जौन आम है वह तूर ले जाब, हाँ, कहते हैं चढ़ जाब पेड़वा पे, हाँ। बहिनी झौआ टोकरी धरी नीचे, हाँ, और जौन यही कूद काट के पहुँच पे तौन पहुँच के तूर लियाब। ए, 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 ए। अरे मोरे माई रे माई, बहिनी, खाओ कही जीव का आफत है। हाँ बहिनी, निचवा का तूर लेई, हाँ, जो तूर पाइबे, तूर तूर लेके जाबे, हाँ, नहीं तो। तो बहिनी, इतना ही तूर पाएन, हाँ, ले चली थे, जौन बनाए के दिए, बूढ़ा कहे, तौन बनाए के दे हैं, इतने में, हाँ, का करी नहीं तूर पाएन तो। ई हरे राम, अमवा फरा झक झोर, तुरन हम जाबे रे हारी, तुरन हम जाबे रे हारी, तुरन हम जाबे रे हारी, कि हरे राम अमवा फरा झक झोर, तुरन हम जाबे रे हारी। ओ बहिनी, मोटकी गदहिया कहाँ चली गए? आम तूरे गई बाय कि पड़ाव मारे? कहन जाओ तनका भर आम ले आओ, काट देई, झुरवाए ले, अचरवा बनाए के धई देई, लेकिन अबहीं तो देखो, अइबे नाई की ना, जान पड़ते कहाँ लोप होई गई। क्या अम्मा, तूर लाए ना मामा? हाँ, चली गए रहू मोटकना, ओतना दियर लगाई दियो, जहन्नुम मा चली गए रही हो। मोटकनो नाही ताओ, हाँ, इन्हें आम तूरा काव कह दिया, बेलवा के बियाह होई गवा, अब लाओ धराओ। काव खड़े होके लखत है मोटका, जाओ पानी ले आओ और हंसिया ले आओ, हाँ, धोए धोए और काट के वही घामा में चलो फैला दीन जाए। जाए था मोटकना, हाँ, वही छत पर चली था, हाँ, लेके आओ, वही पहुँचाओ। लियो बहिनी, अबे घामेन में से आई था और बूढ़ा फिर घामेन के टहल दे दिए हम्मे। ली बहिनी, हाँ, अमवा काट के अचरवा बनवा ले, नहीं तो बूढ़ा हमरे जीव का लागी जइहैं। चलो नीक टहल करी थे बहिनी, लेकिन बूढ़ा हमार हमरे ऊपर झनझनाते रहत हैं, लेकिन हम बुरा नहीं मानते उनके बातें कहिया तनिकाऊ। अजी था पुरनिया होई गए हैं और बूढ़ा हुआ हमार, जौन कहत हैं तौन कह लिया। हाँ, चार दिन का जिंदगी है, कितना दिन जीहैं। एते महिया टहल कइके आयन है, बड़ी जोर से भूख और प्यास लाग बाय हमरे। ई मलकिनियो हमार का जनी कहाँ रहती है कि हमरे ऊपर तनिको ध्याने नाई दियत। वैसे भैया घर के सारा टहलिया उ अकेले करत बाय, होइ सकत है कहूँ बिजी हुए। और तनिका हमहिन गोहराई लेई, हाँ का गोहराई लेब तो का घट जाब हम। मलकिन, अरे हे मलकिन, मलकिन। अरे मालिक आइ गयो, और गए रहा उनके यहाँ खाए कि नाई? अरे मलकिन गई तो रहबे किहन, लेकिन उनके यहाँ भोज ओज कुल खतम होइ गवा रहा। कैसे अब्बे है, हम खेते से आयन है। ए, तो उनके घर जाए पूछे होते तो के जान देबे करतिन खाए का। तो चुपाए मर तू मलकिन, अब जाई उनके घरे पूछे, हाँ नाही तो लाओ तै जो जोन बनाए हो हम खाए ले यहीं। अरे मालिक बनाए तो रहबे किहन दाल भात सब्जी रोटी कुल, लेकिन सब चुकी गवा, अब नाई है। हो मलकिन कतना बनावत है, उतना हाली चुक जात है। का करी, तनका और बढ़ जात है तो अम्मा चिल्लाए लागत है, यही मारा उतना हम बनाई थे कि एक चक्कर सब खाए लियो, बस चुकी जाए। भतवा है, एक ठो दू ठो रोटिया है, लेकिन सलनवा कुछ नाई है। अच्छा, कौनो बात नाई मलकिन, जब सलनवा नाई है तो जाओ तनका चटनी वटनी पीस लाओ, वही से खाए ली। चटनी? केथू के चटनी पीस डारी? ना तो हरियर धनिया है, ना हरियर मिर्चा है और ना तो हरियर अमावे है। हाँ, हाँ, अम्मा वही दिना अचार बनाए बनाइन है, तो जाइयो कहा तो वही में से दुइ फाकी अचरवा मांग लाई और वही से रोटिया बोर बोर के खाइ लियो। अच्छा, अच्छा अचार बना है। हाँ, हाँ, वही दिना गए रहन बगिया में से हम तूर के आम लाइ दिहन है, अम्मा एक डब्बा अचार बनाइन है। अरे मलकिन, जाओ कुछो ले आओ, तनिका अचरवा ले आओ, कम से कम वही से दुइ रोटी हम खाइ लेई, काहे से हमरे बड़ी जोर भूख लाग है। अच्छा ठीक बा, तू यहीं बैठो, हम जाइत हाली से अम्मा से मांग लेके आइत है। भंवरवा के तोहरा संग जाई, भंवरवा के तोहरा संग जाई, माटी के ई बनल शरीरिया, माटी के ई बनल शरीरिया, माटी मा मिल जाई, भंवरवा के तोहरा संग जाई। अम्मा, अरे हे अम्मा। का हुआ मोटका? हे अम्मा, तनका अपने कोठरिया के चबिया दियो तो। अभी का करबे रे हमें कोठरिया के चाबी? हे अम्मा, जौन हमार मालिक है तहार बेटउआ, वह भुखान है, तनका उन्हीं ताई हम अचार निखार के लइबे हन। अरे ई बताओ रे, तनन के अचार खटाई खाते हो, जौन भोजवा खाए गए रहा, उ नाई खाइस का? चला आवा है। अरे अम्मा, इन्हें खेतवा में यहाँ दियर होई गवा, जब तक ये गए तब तक उनके यहाँ खाए पिया होई के कुल बंद होई गवा रहा। हाँ, तब कहाँ से खाते? दियो अम्मा, हाली से चबिया, काहे से बहुत जोर भुखान है। हाँ, लाई अचरवा निखार के दे दी, खाए लिए। लन में ऐसे भागिन जायो, मोटकौ नाही तो चली ना अचार खवावे। ए अम्मा, दे दियो, तोरे बक्सा पेटी के हम ताला ना खोलबे, खाली अचरवा निखरबे। ई आई है अचार खवावे वाली। हाँ, अचार हम अपने छोटके बेटवा ताई बनाए हैं। अगर वहाँ में से एक्कौ कल्ली अचार निखरा मोटकौ, तो फिर तहार खैर नाई है। हाँ अम्मा, ये रात दिन यही खेती में यहाँ खटत है, घरे रहत है, टहल बूत करत है, तो इनका मान अदरा नाई है तनिका। और वही तनिका भर काव कमाए तुहे दे देत है, बम्बई में रहत है, तो उनका इतना मान अदरा किहा है तू। कौन आन्हियर हुआ अम्मा? हाँ, कि उन्हें ताई अचार मुरब्बा बनाए पठावती है, और हियाँ के मनई के कदर नाई करती हूँ तनिका। हाँ, हाथ नाई लगावे देती हूँ, करनी बनावती है। और देखा बहिनी, जे इनके घर द्वार संभारे, खेती बाड़ी संभारे, मर मर के इनके घर का देख रेख करे, तेकरे ताई कुछ ना इनके बुढ़ंचा के। हुआँ परदेस में मजा करत है, तेका ताई ये बुढ़ंचा अचार, खटाई, मुरब्बा बना बना पठावती हैं। और बुढ़ंचा वो बम्बई में कमात है तो उनके ढेर होइगा, और ये खेतिया में हम मरत है, खेतिया में कमात है, वो इनका कम होइगा। अरे एक फाकिया चरो भरे का टहल नाई करते बुढ़ंचा। से जबान ना लड़ाओ मोटकौ, जब मेहनत करते कमात है तो खाते ना है थरिया थरिया भर के। इतना कमात है उतना तो खा लिया थी तू बारह दाई, हाँ, थरिया थरिया भर के। हाँ बुढ़ंचा, हमें तो खा ली था, बाकी तो केहू खाता ना है, सब हवा पी के रहत है। ओए अम्मा, बगिया में यहाँ गयन हम, मर मर के कूद कूद के तूरन आम हम, लइका आयन हुआँ से धोयन हम, चीरन हम, फैलायन झुरवायन हम, और वहाँ हरदी मिर्चा हम लगायन, धान गोहूँ बेच के मर मसाला आवा, और अचार ऊपर देसिया खइहैं, हम सब ना खाब। ए दा बुढ़ंचा, चुपाई मार के चबिया दे दियो, ज्यादा अचार हम ना लेब, एक्के फाकी लियाब। लेकिन जाओ ऐसे मोटकौ, नहीं तो भाई एक्के हूचा मारब, बस खा लेब अचार। हाँ? वो तो हल ल ल ल जीभ करत है, एक्के फाकी दे दियो। अचारन तो हाथ ना लगायो मोटकौ, हाँ, डिब्बा में हाथ ना लगायो। और फाकी एक ठो लिए तो बात अलग है। हाँ अम्मा, मेहरारू है के हम गन कूद कूद के आमे के पेड़ पर से आम तूरन, और हमारा मर्द अचार ना खाए के पावे। ए घर में उनका तनी औकात नाई बा अम्मा, एक ठो एक कल्ली अचार भरक। अरे नाई, तनिको औकात नाई है। हाँ, ए घर में तू थोड़ा खाना नाई खाते हो, दूध दही नाई खाते हो। हाँ अम्मा, खाए थे ना तो करता है। और वह सब काव करे आवत है, जौन हर सीजनिया में यहाँ कुछ ना कुछ हर चीज भेजा करती हूँ। सीजनिया भरे में तो लहसुन भेजो, मिर्चा भेजो, प्याज भेजो, धान भेजो, गोहूँ भेजो, और अरे चना भेजो, मटर भेजो, केराव भेजो, वो सब कुछ नहीं करते तबो तो कुल पहुँचाए रहती है। हम सब यही मर मर के करी था, तबो तो खायो ना देते हमें सबका। ए मोटका है, ढेर जिन बोलियो, हाँ? हम अपने बेटवा कमाई पठाई था, तहार कमाई नाई। हाँ, हाँ, वही बेटवा कमाई भेजो, और खाए के ना दियो का। ई नीक नाई करते बूढ़ा, ई बहुत बड़ा अनियर करथू तू। ले मैं ऐसे चली जाओ मोटका, और जाओ दे दे सुक्खा भात और रोटी खा लिया, हाँ, जो ना हो बड़ी उन्हें अचार खवावे वाली। अरे ना धरे की ना मोटका का, बस खाली नहीं है टाइम पास करे कह दिया। मैं मार के चली जाओ, और भैंसी कहे कोयर पानी डाओ, हाँ, दिन भर यही घुसरे घुसरे खाना पानी में लाग रहा थी। हाँ, तू बहुत तू अक्खी करत है, जे हियाँ दिन भर काम करत है, खेती बाड़ी में है, खटत है, तेका तू नाई मोहाती है, और जे हुआँ वही परदेस में यहाँ मजा करत है, तेका तू बहुत मोहाती हो। इधर मोटको तू हमरे आँखी से ओट हो जा, ना तो अब्बा एक हूचा मारब और मुँह भर माटी खाबो तू। अब बुढ़ंचा खाए चाहे मर जाए, तुझसे कोनो मतलब नहीं है। नहीं, नहीं मोटको, हमें कोनो मतलब नहीं है, चली जाओ यहीं से, ना तो अब्बा एक हूचा दिया तुका। अब बुढ़ंचा लुढ़ंचा, तहार सत्यानाश हो जाए, जैसे तू दो अक्खी करत हो ना, वैसे भगवान करे तोहरे आगे उतारे। हाँ? मोटका नाही तो आए रहन हमें सिखावे कि का करे लहसुनवा भेजत है, का करे चनवा भेजत है, का करे पियजिया भेजत है। अरे भेजी ना मोटका, तू हमार रुआ के लिया बाऊ। अरे हम पैदा किहे हैं, से पाले हैं, हमार छोटका बेटवा हुआ, छोटकी पतुआ हुआ है, हाँ तो काहे ना मोहाई हम। अरे जब वह कुल हमारे बारे में इतना सोचत है, हुआँ से काजू पठाई दिए, बादाम पठाई दिए, तो हम काहे ना ओकरे ताई पठाई। मोटका नाही तो आई है, कहा है कि वैसे कैसे अचार खइहैं, हमहू खाबै। हाँ मोटकऊ, तू घबरात काहे है? जितना अचार बनाए हैं चार पाँच डिब्बा, कुल वहीं बम्बई पठाई दिया बाय। एक डब्बा अचार ना छोड़बै कि तू खाए लियो, चीख लियो, मरि जाओ मोटकऊ। ए भगवती के लूटू उछिन्नी गाड़ू काव करत है? हाँ, यह 4 बीघा खेती में यहाँ टहल करत है। हाँ, सबेरे करिहैं, दोपहरे भर यहीं सोइहैं वलर वलर काए। इनकर मेहरी जाने हैं, चार ठो गाय गोरू काव देख लेती हैं, दो ठो रोटी हमें बनाए काव खवाए देती हैं, जान पड़ते जैसे पहाड़वा उल्टाती हैं। मोटकऊ नाही तो एक रोटी बनाए के हमें दियत काव हैं, जान पड़ते जैसे हमें मोल खरीद लिहिन हुए। हमार प्यारे दर्शक भैया बहनी लोग, ई वीडियो यहीं समाप्त होता है। आगे यह वीडियो में काव हुए, एका जाने के लिए एका अगला पार्ट जरूर देखो। हमरे वीडियो को देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।